जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बुढ़ऊ भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बुढ़ऊ भैया जिंदाबाद। बेकारू सिंह जिंदाबाद। बेकारू सिंह जिंदाबाद। बेकारू सिंह जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद। बेकारू सिंह जिंदाबाद। बेकारू सिंह। ये मारा डाला जाता प्रधान जी। बेकारू सिंह जिंदाबाद। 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 बेकारू सिंह। बेकारू सिंह जिंदाबाद। बेकारू सिंह जिंदाबाद। बेकारू सिंह जिंदाबाद। बेकारू सिंह जिंदाबाद। बेकारू सिंह। ए भैया, हल्ला ना करो, सबे रुको। हाँ जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। तो भैया, आइन है, सबसे वोट माँगित है। अब की दाखिला कीन रहा सरपंच के चुनाव में यहाँ, तो टिकटवा पाइ गएन है। तो सबे सपोर्ट करो, अब से हमें जिताए देउ भैया। चप्पल चुनाव निशान मिला है, सब वही पे हमें मोहर लगाए जिताओ। चप्पल छाप। तो ठीक है प्रधान जी, जितावा जी में कौनो दिक्कत नाहीं है। और का दरुओ दे हो? अरे सबे ऐसे सपोर्ट बनाए रहो भैया, बस तोरे सबके आशीर्वाद से एक चक्कर जीत जाई। दारू का हियाँ ड्राम भरवाए देब शराब के। हमसे फ्री ले लेव, महान का अरे तब कौनो दिक्कत ना है प्रधान जी, अब की जाओ, तू निश्चिंत रहो, तोहरे प्रधानी है, तू जाओ। अच्छा भैया, सबे ऐसे सपोर्ट बनाए रहो। चपकवाए देव दवलिया में यहाँ। हाँ, हाँ, ओका चपकवाए देब, अब सबको लगवाई अपने घरों में सबका बताए देब। हाँ, सबे सबे सपोर्ट करो। कई वोट है घर में? हमरे घर में तो 12 वोट हैं और पड़ोसिन में यहाँ बताए देबे सबका। अरे बस भैया, ऐसे सबे बनाए रहो, ऐसे आशीर्वाद बनाए रहो। जिंदाबाद। बेकारू सिंह जिंदाबाद। बेकारू सिंह जिंदाबाद। बेकारू सिंह जिंदाबाद, जिंदाबाद। बुढ़ऊ भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बुढ़ऊ भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बुढ़ऊ भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। एक लोग हैं, चलो उनसे कह दीन जा, खेतवा में झोरे में। बुढ़ऊ भैया जिंदाबाद, जिंदाबाद। बुढ़ऊ भैया। चाचा, अस्सलाम वालेकुम। वालेकुम बच्चा। और का हाल है? ठीक है। तो हाँ। तो यह है चुनाव चिन्ह बाघ है। हाँ, हाँ। यही पर वोटवा देख है। ठीक, ठीक है। कहत रहे, हाँ। कहत रहे, लेकिन हम तुहिन के देबे। हाँ, हमीन का दियो। सात वोट है। हाँ, सातों दियो, हम सब हाँ, ठीक है, ना। देबे, हाँ। अलग ना जाए चाहिए को। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक। हाँ। तेरे पीछे सारा जमाना है। बेकारू भैया, मत घबराना। तेरे पीछे सारा जमाना है। बेकारू भैया, बेकारू भैया, मत घबराना। तेरे पीछे सारा जमाना है। का होइगा? चार गो आदमी लेके बोल रहा है, तेरे पीछे सारा जमाना। तो जितना दे फिर गांड फाड़ दे हम तो। गांड फाड़ोगे? फाड़ोगे? गांड फाड़ोगे? भैया। तेरे पीछे सारा जमाना है। बेकारू भैया मत घबराना। तेरे पीछे सारा जमाना है। बेकारू भैया मत घबराना। तेरे पीछे सारा जमाना है। बेकारू भैया पटक पटक के। तो हमहू तो रहेन, हम कुछ नाहीं बोलेन है, हम जानबूझ के नाहीं बोलेन है, राजनीति है। अच्छा। और राजनीति में है ना, अगर लड़ाई झगड़ा दंगा फसाद कइ लिया हो तो कुल मामला जाई बिगड़। तो अब्बे चलो, भैया है ना? उनके व्यवस्था हम किहे देइत है, उनके हाँ। बाकी काम वो अपन करिहें, तब तक इलेक्शन होइ जाए दियो, तब उनके हम खबर लेबे। ठीक है, तब और का। तो वह देखो डाकू भैया बैठे हैं, मिल लो आज इनसे। नमस्कार भैया डाकू सिंह। और ए, कुर्सी ला रे, बैठा नेताजी का। बैठो नेताजी, बैठो, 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 बैठो। मामला ऐसा है। हाँ, बताओ। गए ना वोट मांगे। हाँ। या हमरे झगरू हैं। हाँ। इनका निरहू मारिन है, घुरहू के भाई। कौन है निरहू भाई? और घुरहू के भाई, जो विपक्ष वाले हैं। क्या हुआ? अरे वो घुरहू भैया के भाई हुए छोट। हाँ। चुनाव लड़त है ना? निरहू मारिन ही? हाँ। लाओ रे बंदूक लाओ के गांड़ी में गोली मारब। कहाँ अबे है? रुको, बात सुनो हमार, ठंडे दिमाग से। हाँ, हाँ, बताओ। ठंडे दिमाग से। अरे तू कुल गुड़ गोबर कइ देबो का? अबहिन गोली मार के कुछ काम खराब ना करो। ओके, गंडिया में गोली मारब नहीं। अबहिन उनका नजर में राखो। हाँ। और इलेक्शनवा हमें जीत ले दियो। चलो, इलेक्शनवा तुहार पोल है। हाँ, जब इलेक्शनवा जीत ले, हाँ। तब उनका खबर लियो। नहीं, तब ठीक है। तौली हम तुम्हें बचावे खातिर कुछ सपोर्टो ले आई। हाँ, हाँ। अबहिन कुछ कह डरियो तो हमार कुछ पावो ना चलिए, अबहिन सब बंद है। लियो, इलेक्शनवा तुहार पोल है, तू जीती हो, उनका जिम्मेदारी हमार। तो बस हमें जीत जाए दियो, तो ऐसे उनका गोली नहीं, तू जुरते ले आओ, तोप दाग दियो। और हम समरबे। रोज बाथरूम में याद करिहे सबेरे। हाँ। निरहुआ सबेरे बाथरूम में जाई तब याद करी डाकू सिंह का। अच्छा। हाँ। तब ठीक है फिर, और का, चली थे फिर। हाँ, ठीक है। चली थे, तैयारी में लगे हम। देखे रहे हमहू सबका इलेक्शन, तो चलो अब दूसरे गाँव में देख लीन जाए। सब कहूँ लागिन का है। अब सब कहूँ लागिन का है, अब चलो कुछ खाना वाना खा लीन जाए घरे, तब दूसरे गाँव में चला जाए अब। ठीक है। अब देखे रहे कोई पोस्टर वोस्टर न उजारे, और का कहत है रे, कोई ऊपर चपदाई। और इलेक्शनो लग जाएगा है। हाँ, कलिया तो वही है। चलो यार, देखा जाए, लगाई नहीं पोस्टर वा, लेकिन ये बगलिया के लाग है हो? बगलिया ये बेकारू सिंह के हुए, झगरू भैया लगवाइन है। अरे झगरुआ मरवाई खाई जाए का? ये सारे पोस्टर वोस्टर ला के बगल में लगाओ। हाँ, पोस्टर वोस्टर फाड़ा लो, सारा मार सारे आज इनका मार दे देबे मिल गया तो। एक्शन मार वार ना करियो अभी पोस्टर। नहीं, मिल जाए तो आज इनका खोपड़ी फोड़ देबे आज। ब्रो भैया के लागे देख लियो। हाँ, ये तो हमार जमता है, इम्मा का है, लेकिन मिल जिहे तो आज उनका मारिन डारब। चलो देखा जा कहूँ मिले। नाही मार कर डराए थे उनका तो आज मारिन डारब मिल जिहे कहूँ तो। अरे दादा, ई पोस्टरवा लाग रात के फाड़ डारा हो। तो कहीं बदिया में अपन पोस्टर लगाए नहीं आए, ई कौन हाल है दादा रे? अब चाहे जौन होए, मार होई जाए आज। मार होई जाए, इलेक्शन जाए भाड़ में। तो अपन पोस्टरवा फाड़ दिए, तो यहुन के पोस्टरवा फाड़ दो, महान का है? भाई नहीं अपन। हाय रे दादा, या पोस्टरवा फाड़े नहीं आए। अपन, हाय। हाय रे, यहुन का सार के फाड़। फाड़ डारो सार। शेर तो गांड में घुसी साला। ये हमार तू हमार पोस्टर काहे फाड़े? हैं? तू हमार पोस्टर काहे फाड़े? अरे बाप रे, अरे बाप रे, ये आ लो तू ले। तू, अरे बाप रे, तू हमका मरियो, निपट ले इलेक्शन में आ दे ओमान का। अरे बाप रे, बाप रे, दादा रे, बाप रे, दादा। वाह भैया, बैठे हैं। अरे बैठे रहे जो हमरे लंडे में जाए भैया, मारी सी मूत का थैली तो फाट गई ही। और का कहा था, करेजी ओलेजी सब चलक गई ही। अब का बताए, मूड़ ऊड़ सब फूट गवा है। का करते भैया, बहुत मारी नहीं आज पोस्टर चपदावे के ना गवा। मारा है? बहुत। अरे उसे। निरहुआ, निरहुआ बहुत मोंगरे मोंगरा मारी। बहुत आज मारी नहीं। कहाँ रहा झगड़ा लड़ाई अभी ना की हो, तब तू कहाँ करे आँख मुँह कर दिया रहा? अरे पोस्टरवा पे चपदा ली ना, हमारा पोस्टरवा तो वही बहुत मारी नहीं यार। पोस्टरवा चपका ली ना, वटवर तो ना काट ली ना, हाँ, तुम्हें कहाँ करे लड़ाई करे, हम कहाँ रहा? अरे तब का बताइए, तो मूड़ ऊड़ सब फूट गवा है। चलत है, इलेक्शन लड़े के हन, उम्मीद में जीते कत्तिर हम तनी के यहाँ बाहर हाथ जोड़ी थे, और तू यहाँ बाहर गुड़ गोबर करो कुल। अरे हमरे लंडे में जा इलेक्शन, हमार मूड़ हाथ सब टूट गवा है। बोलियो जनता कुछ वोट वोट ना दे, अब तू लड़े काहे गयो रहा? तो पेशाब के थैली फाट गए है, कुल करेजी वाले चलक गवा है। पावर दिखावे गयो रहा। अरे देखो मूड़ ऊड़ फोड़ दी, हाथ वाथ सब टूट ऊट गवा है। चलाई थे हेर हेर के, और तू जात हो एक ठो कहीं जोत दिया था। चलो आज डाकू भैया ठीक चला जाता है और उनसे कुछ कहो तो। अबहिन डाकू का बैठा है तू। अच्छा। डाकू के पास अबहिन न जाओ। हाँ। और वही जइहें तो अब वही और काम खराब कर दिया है। जौन जीते वाला उम्मीद पर हम ले आए नहीं मोड़ पहिया इलेक्शन कहिया, और तू लोग कुल हरा के मिटाए दिया हो और कुल धन चला जाई भैया, और जीत लिए दियो तो 5 साल में कबर हो जाई। तो चलो प्लास्टरवा तो बनवाई लाओ। दोसर लगवाए देबे, सर्जरी कराए देबे, जो ना ठिकाई सर्जरी। अच्छा, हियाँ कटवाए दे हमें। कटवा के दोसर लगवाए। मारे नहीं मरे तो वो कटवाए कट जी मर जी हैं। उमन कुछ होई जाई, अगर ना ठिकाई, फ्रैक्चर होइगा होई, हम ओकर इलाज करवाइबे, हम करवाइबे। ठीक है तब। झगरुआ के हम निरहुआ मारे से, हाँ। तो उनका मुंह फोड़ डारे से, हाँ। तो फोन आवा रहा, हाँ। तो निरहू कहूँ इधर बैठे हैं, हाँ। तो उनका चलो ढूंढा जाए। तो वहका मिलाओ फोन, और का बोलते है, देख कहाँ है, ओका चल मार गिराई दे। अच्छा। हाँ, वहका तो जोर मार गिराई दे, हम ठाड़ रहबे। ठीक है। जौन होई तौन देखा जी। खोपड़ी हाथ को सब तोड़ा रही नहीं। जब वहका मार गिराई दे, तब वो डाकू सिंह का याद करी हैं। हाँ। हाँ, वहका जोर मार। चाहे आज 250 रुपये के कान हाथ लेके आए हैं, आज तो उनका छोड़ब ना। आए जाए डाकू, आज मिल जाए कहूँ रास्ता मस्ता। वाह, बैठा है निरहुआ, मारे था जौन उनका झगरू भैया कहीं है। काहे मारे हो, कहो? कि का मारेन है? अब वो का वो निरहुआ के, जे झगरुआ कहीं है। तो का सिपाही लेके तू आयो है? हाँ। तो मरियो में? हाँ, मरबा। मार के दिखाओ। एक बार मार इनका, मार इनका। मार, मार, मार इनका, मार, मार, लाओ, हकेला, हकेला, मार, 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 मार इनका, मार, मार इनका, मार, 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 तो हमें मार, हम ठाड़ हन, मार, मार, हम ठाड़ हन, मार, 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 हम ठाड़ हन, मार। बहुत मार दीन यार, देह में सब टूट फाट गया है। आज पड़ गया बहुत तेज मार, हाँकी वाकी धरो सारे, अब चलो। आज प्रधानी गोड़ हाथ सब टूट फूट गया है। चप्पल छाप है, वोटवा हमीन का देव, ठीक है? हाँ, हाँ। और शेर छाप का वोट ना देव, ठीक है? हाँ, याद रखे रहे हो। और दरुइया जब जीत जेबे तो तोरे बाप माता की दारू पिया देबे, ठीक है? हाँ, याद रखे रहे हो। सब वोटवा दिहो, यही है, ये वोटवा दिहो। हाँ, ये दिहो वोटवा। ये ना कि जे हुआँ चप्पल छाप पर दे, चप्पल पर ना दिहो। और एक बतिया और है, जान तो अगर जीते के बाद एक एक डब्बा मिठाई देबे सबका फ्री। छेना देबे, रसगुल्ला दे देबे एक डब्बा। छेना बहुत महंगा है, जानते हो। हाँ, ठीक। गए भाई, जीत गए। जीत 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 गए भाई, जीत गए।